अरे छोड़। ओ मोरा बबुआ भयो कोतवाल, अब डर काहे का? जल्दी लकड़ी वकड़ी धोए घर में रख ले, नहीं तो रामचंद्र साहब पुलिस बुलाइ दे। अरे पुलिस! अरे साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का साहब, आज बड़े दिन बाद चला? पहले तू ई बतावा, ई पेड़ कैसे पूछ कटवाया? हमार रहत कैसे पूछी हम? तहार रहत का करबा, पूरा काट देबा जंगलवा ही? हाँ? अरे यार, जंगलवा ना, लकड़ी की जरूरत रही है कि काटे साहब। अच्छा, लकड़ी की जरूरत है, पूरा हरियर पेड़ काट दे तू, हाँ? ए सलमान। हाँ। पूरा कब्जा करा, बताई। अरे नाहीं साहब, हम लकड़िया कहाँ पाउब? हमका चिन्हत है के यही? अरे रावण साहब यार। रावण साहब ना है, रावण कोतवाल। कोतवाल है हम का। अब इतना अत्याचार, जितना अन्याय होत बा यहाँ गाँव में ना, हम होए नहीं देबै। पेश करा सलमान। हाँ। पूरा कब्जा कर लिया। अब बताई। अरे साहब, मार लकड़िया जिन लइ जा साहब, अरे साहब। ये देखा था सलमान? हाँ। ऐसा करा। हाँ। इनका ले चल के जेल में बंद करा उठा के फट से। चला। अरे नाहीं साहब, जेल वेल में जिन डारा, लकड़ी की जरूरत रहे, हम पेड़ काट लीन। लकड़ी की जरूरत है, जो सूखा पेड़ काटे होता। सुखान पेड़ है ये ना, में कुछ फरतो ना रहना। फराई चाहे ना फराई, पूरा प्राकृतिक जौन संतुलन बनाए रखत पेड़। आ तोहे ऐसन मनई ना, ऐसे गाँव भरा हाँ, आ जौन पूरा प्रकृति के नाश करता हाँ। अरे हम ऐसन होए नहीं देबै। हमार नाम है रावण, रावण कोतवाल। सलमान का, हाँ? हाँ। ये बताओ, तोरे घरे में और कोई मनई बा? नाहीं, और केहू नाहीं भैया। अकेला ही है? हाँ। कैसे कटवाए पेड़? मनई आए रहने, हम और दोनों कहेन हम ना काटब, हम अकेले रहत के काट गिराए दे। अरे बाप रे, ये तो बुढ़वा कहत बा अकेले हम लकड़ी काट दे यार। एकदम मुंडी का जैसे का। अरे बुढ़ऊ, तोहका जेल में ले चल, कितना पिटना मारब तोहका ना। अरे नहीं सर। पेड़ काटा भुला जाबा तू। कहो बतावा ना, इतना बड़ा पेड़ तू काट डाया, हाँ? हमरे लगे फोन कर रहा। के फोनवा कर रहा साहब? के फोनवा कर रहा? हम तो नहीं का करबा? साहब बता दो, झगड़ा उगड़ा। इतना सोटा मारब चुतरे पर ना। क्या? अरे ठंडी पड़त है, काट ली लकड़ी। ठंडी पड़त है, का करो, पूरा जंगल काट देबा? एक पेड़ काटे साहब बस। उठाओ इनका, उठाओ। नहीं साहब, नहीं। अरे साहब, जाए देते, बुढ़वा काहे पकड़े जाते हैं? ये तो कुल पेड़वे काटने आवता है। यही खातिर इनका ले जाता है। बुढ़वा के माल काटत बा, कइयो पेड़ ही घर में काट के धरे बाटे। कइयो पेड़? अरे नहीं साहब, रामचरण झूठ बोलत है। अरे साहब, जाए दे, जाए दे, अब काटो। अब ना जाए दे भाई। अरे अगर जाए देब ना, तो पूरा गांव के पेड़ काट देंगे। हम ना काटब साहब, अब छोड़ दे, एकदम छोड़ दे बस साहब। अच्छा, बताओ, कहाँ छिपाए बाटे में? अरे साहब, यही घर में काट काट धरे बाटे। अच्छा, घर में? चला देखी, भैया बताए क्या? हाँ भाई, देखो। ए देखा, ये तो पूरा घर भरे है लकड़ी से, और वो हरियर है पूरा। हाँ साहब, एका बुढ़वा कई दाई समझाए जात रहा, पेड़ जिन काटे, पेड़ जो अरे साहब, झूठ बोलत है। पर्यावरण सुरक्षा करत है, लेकिन मानेस नहीं आए। नहीं मानेस ना, अब एका जेल ले जाता ही, जब चार सोटा मारब ना, तो ऑटोमेटिक सही हो जाई। एक पेड़ तब ना कटी। अब जेल में सड़बा तू। चल, चल, चल। तोका देख ले राम। अरे वो तो गांव को भला आदमी रहे ना, आए के तहार, हाँ, पूरा काली करतूत बताई दिया ना। साले पूरा गांव के पेड़ काट देता, चुप्पे चुप्पे। अरे पूरा मड़ई भर ले बाटे ना भाई। काटे रहे साहब, पहली बात की सुनो। का सुनी? सुनावता है ना भाई। पहली बात सुनो। देखा, मतलब पेड़ काटे नहीं। हाँ। थोड़ बहुत लई दे कि यार छोड़ दे, पेड़ो बेचब फिर पैसा ले ले। साले पुलिस वाले रिश्वत देते हैं, घूसखोर समझे हैं का हमका? हम घूसखोर हई? पिछली बार चोरों पकड़ सलमान, हाँ। एका ले चला थाना, अब एका छोड़े जाना। नहीं, नहीं। एकरे ऊपर ऐसन धारा लगाउब ना, ऐसन धारा लगाउब कि सात जनम तक जेल में बंद रही। कान बता, यहाँ आ, यहाँ आ यार। भाई, का है, कान लेबा? कान लगवावत है। हाँ, हाँ। साहब। हाँ, बोल। घूस? अरे, थोड़ा नहीं। इतना गोली मारब ना, पूरा घूस दे बंद हो जाए। साले, अगर तोको घूसे दे के बाटे, तो ये सबके सामने। अरे नहीं साहब, चलो, कब्जे में चलो, कब्जे में। चल, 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 चल। साहब, पहले बात तो देखा। हाँ, बताओ। हमका तो पकड़ के लेके चला जाता है, लकड़ियों मार लेके चला जाबा। तब साहब देखा, लकड़िया तो ना तुहिन पाउबा, ना महिन पाउब, पूरा गवर्नमेंट में चली जाए। ऐसे सही हम लकड़िया बेच के आधा पैसा तोहका दे देब, आधा हम ले लेब। हला भाई, जौन बा ओकर लीन रहा। साहब, ला। ला साहब। ये कितना देते हैं? अरे साहब, लकड़िया बेचा तो ले लिया। सामान पैसा रखा। ठीक है। हाँ। लेकिन एका ध्यान रखा। हाँ, जी साहब। अगर पैसा ना मिला? अरे साहब, पूरा भरोसा रखा, घर औरत देखे ना, फिर चला आया। आउब, लेकिन पैसा तैयार रखा भियान, ठीक है ना? तुरंत ही यार साहब, तुरंत ही देब तोका पैसा। अब एक पेड़ काटा तो हमसे पूछ के काटा। हाँ साहब, अब की हमें लगे फोन लगाए दे। परमिशन लेब अब की। हाँ, हम रावण कोतवाल है, रावण कोतवाल। हाँ। पहले पैसा जमा कर दे, हाँ, हमरे लगे आए। तब पेड़ काटा, अब पेड़ कटवानी अलग से, अब पेड़ कटवानी अलग से, अब पेड़ का बेचवानी अलग से। ये साहब, ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ। नहीं, इतनी गोली मारब ना, इतनी गोली मारब ना। अब बता दिन ना आपके। गिनते गिनत मर गया बा। अबे बुढ़ाना ही है। चला। सलमान, चला। आजा ले ले, तो ठेहुन दे दे भाई। करे पतोहिए, बाटे मरी और ये खनवा लइ आओ, खाई हम। सुनात बा तई बहिर होइ गए रे। एकरे कनघट नाय होता, निकर नाय पावत इन बहरे। का रे बुढ़िया, आ गया तो चलाए, हमार कपार खाए। खाए, खाए, घुसुर जाबू, सोई जाबू, तोहका से होश पता रहे कि नहीं? माई खाए बाटिन, जरत बाटिन, बरत बाटिन, हमका खाना वाना मिले कि नहीं? मने चाप ले हो तू, का हम तोका खियाउब? अपने त अपने हमरे बेटवा बहका लेब कुल अच्छी नहीं आई। ए बुढ़िया, काउ कहे, काउ कहे, हम कुल अच्छी नहीं? ते तो हम उस बेहद डाइन है, डाइन। काउ कहे, काउ कहे? हम डाइन है, डाइन। अब आज जवन तमाचा मारब, घुसुर जाबू घरे के अंदर। रुक बुढ़िया, ते ऐसे ना मन में, रुका, हम आवा, आवा, आवा। अब बोल। काउ कहे, काउ कहे? तै हमें मारे गए, घर से बाहर चली गया रे। अरे बुढ़िया, तै हमका मारे? अच्छा, तू हमें मरबू का? रुक तोका बतावा तै बनी। हैं? अब हम बुढ़िया स्टाइल में, अब तक हम बुढ़िया रहे, अब जवनकी स्टाइल में ये रे, रे। राम दादा, बुढ़िया तू। तू पका पर बताओ। अरे यार, तो लड़बे। हाँ। अरे, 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 आज का मार नहीं। अरे, हरामजादी, खाना ना आई क्या? अरे, खाना ना दे। मार, मार नहीं तो कर। मार नहीं। हरामजादा नहीं दे। कतौ हल्ला लागत बा, होत बा। हाँ, हाँ, लागत बा, कतौ जरूर झगड़ा होत बाटे। बात यहाँ के चल बा। जल्दी आवा। आवा, चला। ए, छोड़। छोड़। अरे छोड़। अरे छोड़। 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 अरे छोड़। अरे छोड़ बेटा। अरे, अरे मर गई। छोड़। छोड़। ए बुढ़िया। छोड़। छोड़। ए छोड़। ए बुढ़िया। छोड़। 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 चुप! चुप! अरे, ए, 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 हरामजादी। ए, बुढ़िया! का भा, का भा? का भा? ये हरामजादी हमें खाना काहे नहीं देता ई? खाना तो दे दो। ओए, कुल तो दोनों जाने रह जा, रह जा। हाँ, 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 हाँ। ए, साहब, अब हाँ, हाँ। अब हम हाथ जोड़ के प्रार्थना करता है, ये बताओ भाई, हम ये घर के मालकिन है। ए दुनिया अंदर ही अंदर बने खाई, हमका घरे काम कर दी, ऐसा का हमका खाना ना दे सकतन? अरे बुढ़ापा मनई, तू मारे थी बाटू, तोरे शर्म ना आवत बाटे? अरे जैसी पहले बात है। अबे गरियावत हो तू हमारे सामने? हाँ? हे सलमान! हाँ। तुरंत चौकी फोन करा, आ लेडीज पुलिस बुलावा, एक टांग के ले चले पुलिस। हाँ। अहिया आवा तू, अहिया आवा। दू ठे लेडीज ए, तहार महतारी है। हाँ साहब। आ तहार मेहरारू तोहरे अम्मा के मारत बाटे, आ तू देखत है, हाँ? अरे साहब, आज नहीं, ससुराल है। अरे साहब, ये दुनिया मियाँ बीबी राजी त का करिए, काजे दुनिया खाए खाए सोवत जाते। ए बुढ़िया चुप, ज्यादा बोलो, पकड़, पकड़, पकड़ ना दे बाटू, हाँ? कैसे मार ली जो नहीं, नहीं गलती है। कैसे रोज मारिए तो हम ना रहता हूँ। तोहरे रहते के रहता है बुढ़िया? अरे, फिर हम यहाँ खड़ा है ही, अब तू चिल्लात बाटू। वो बोलता है। तब वो घरे के मलकिन हिन, बुढ़िया हिन, वो बोली है, उनकर बोले के हक बाटे। आ तू, अरे कसो घरे काम कइले आवा करा। अरे साहेब, हम कसो काम से रहे। अच्छा। अब एका जाने रहू, बुढ़िया तुहू सुन ल्या, आ तुहू सुन ल्या, आ तुहू सुन ल्या। अगर अब की बार अगर झगड़ा करू, आ अगर अब की बार हमरे कान में खबर गई, तो तीनों जने को उठा के ले चलब जेल में डारा। अपने मेहरारू संभारा, तब उन्हें संभारे में आओ तो हमका बताया। ठीक साहब। ठीक है ना? ठीक है। जात ही। ठीक साहब। चलो सलमान। ठीक साहब। लेकिन एक जान लो, अबकी झगड़ा होए के ना चाहिए। चला सलमान। ठीक है। समझाइ ला अपने महतारी, ये दोनों मेहरारू का। ठीक है, ठीक है। ठीक है। ध्यान से।